जाओ इजरू पूते घरे, चला जाओ, हमरे पीछे आयो भर ना। जाओ, जाओ, वही पतुआ के मानत जानत हो तो वही मानो, जाओ वही जाके लइके रहो, हमरे पीछे आयो भर ना। बस बताई देत बाटे, ना कौनो चीज ईटा उटा उठाए के अब मार दिए, फूट फाटी जाबो। हाँ, बस बताई देत, भाग जाओ घरे। अरे मोटकी, काहे ते एतना विद्वान है रे? काहे ऐसन करत है? आखिर तोकर काव बिगाड़ दिए थी, हम नाहीं जान पाई त। काव बिगाड़ दिए थी पतोहिया? हम तो नाहीं देखी त कुछ तोर बिगाड़त थी। काहे ते ओकरे सिरे लपटियान नाते बताओ? काहे सिरे ओकरे लपटियान नाते? हम नाहीं जान पाई था। तुहे दहिजरू गाड़े, तुहे बहुत दर्द हुआ था। हम पतोहिया के डांटी, चाहे बोली, चाहे समझाई और चाहे मारी, तोसे का मतलब है? हमार धिया पतोहिया हम समझाए बुझाए नाहीं रखा तो का तीसरा आई समझाए बुझावे? बताओ, दुई बात बोल दियो, तनका इतना मिन मिन लागत है कि जहिया कहूँ मार गरियाए दियन, तब यहाँ का करिए हम दादा? तुरंत जाए के बुढ़वा शिकायत करत ही, जैसे बुढ़वा हमार काव बिगाड़ दिया, ई बताओ, ये तनी इनका मन बढ़ई है, अतनी इनके मन बढ़वाई चुकी ही। आ यही कुल देखी था, सबके मर्द कब्जा में रहा था, लेकिन तू नाई कब्जा में हमरे। ऐसे बढ़िया हम घरे छोड़ दी ना, घरे छोड़ दी, ये ठीक रही हमरे लिए। बस बहुत होइ गए, बहुत झेलन हम तुम्हें 40-45 साल, अब हम ना झेल पाए तुम्हें, हमरे बस का तो नाई बात आई। रहा हुआ पतोहिया तुम्हें नीक लागत ही, पतोहिया बात नीक लागत है, पतोहिया चाल नीक लागत है, त रहो ही पतोहिया के लइका। हमार छुट्टी छोड़ो, हम जाइत है, हम जाइत है घर द्वार छोड़ के। मम्मी जी, मैंने क्या बिगाड़ा है आखिर? आप मुझसे क्यों रोज झगड़ा करती हो? इसीलिए मैं जाके पापा से कह दी, तो आप दोनों में बाझा है तो घर पे सुलझाइए ना, क्यों घर छोड़कर जाने की बात कर रही हैं? अंग्रेजी मैडम, हाथ जोड़ी त बहिनी, न तुहा आज से डांटब, न गासब, न बोलब, न समझाइब। हाँ बहिनी, ना अंधरिया देख जात रहा तब बोल देत रहन, लेकिन अब न रहब, न देखब, न बोलब। ऐसे बढ़िया है या घर द्वार छोड़ के चले जा भी ठीक है। या घर में नाहीं रहे लायक है, घर के मनइये नाहीं नीक है, नाहीं नीक है घर के मनई। अरे काहे हंसी खसारत करावत है रे मोटकी गदहिया या भैंसिया, तोरे कब बुद्धिया आई? चल घरे, देख मोहल्ला टोला वाले कुल देखत बाटिन, शर्म नाहीं लागत है तोका? हाँ? ऐसे तोका करे के चाही, चार मनई में तमाशा देखावे के चाही? तोका तो कम से कम समझे के चाही। अरे अभी नादान बाटी, कई दिन का हइये ही, नाहीं डांटे बोले के चाही, जानियो? ऐसे नाहीं धिया पतोहिया रुकतिन, बड़े हारे गारे से रुकतिन। चलो घरे, घरे चलो, वही बोले बतुआई, जोन बोले बतुआई के रही, या रास्ता में नाहीं बोले बतुआई बाटे। अम्मा तोरन से कौनो बात नाहीं करे बाटे, जाने कि नाहीं, हमार पीछा छोड़ दे। ए बड़की जीजी, अरे हमार ललका दखिनहा। यही दोनों बाड़ी कुतैनियन के नाते तो हमारा घर बिलान बाटे। ये दोनों मिली मोटकी भैंसिया का समझाए बुझाए देथिन, और ई मोटकी घर में टंडो मचावत ही। अरे हमारे जीजी हो। अरे हमार ललका दखिनहा बहिनी हो। अरे हमारे जीजी हो, कलुआ दौड़ के गा है बताई सी कि ए मम्मी, बड़की अम्मा घरा दुआरवा छोड़ के अपने पतोहिया मर्दा के नाते जात बाटी रे दादा। हाँ बहिनी, कौन फायदा है घर में रहे? घर छोड़ देबही दादा, ठीक बाटे। के रोज रोज झगड़ा बवाल करी? मर्द बाटे जौन अपने कब्जा में नाई बाटे रे दादा। ऐसे बढ़िया घर द्वार छोड़ के चले जाबही, ठीक बाटे बहिनी। अरे नरे नाई रहे दिए हम्मे या घर में, नाई रहे दिए। आज तक कुल जौन करन धरन कुल माटी है, माटी है बहिनी, माटी है। केहू बोले डांटे समझावे लायक नाई बाटे या घर में बहिनी। ई से जाइत बाटे घर द्वार छोड़ के, जाइत है बहिनी हो। या हमार बड़की जीजी, तू हमरन के यस पराया कह देबू, हमरा नाई जानत रहन रे दादा। अब्बा तू चुपे में भाग गए हुआ थी, उ तो कैसे भेटाए पाए हुआ थे रे बपई। उ तो कहो कलुआ बताए दी जाए के, हमरे दौड़त दौड़त मड़िया काई भागत आए हन रे दादा, तो से मिलाई। या हमारी जीजी, इतना बड़ा दगा दे के जात रही हुआ है, कम से कम अपने ललकी दखिनहिया के बारे में नाई सोचियो, नाई सोचियो हमार बड़की जीजी। अरे माई लोग घर छोड़ के जात रहन, दुनिया छोड़ के नाई जात रहन, जौन यस भकार छोड़ छोड़ रोवत ही तू रजनी लपटियाई का हमें। ए नहीं का, वैसा भी घर वाले इतना परेशान किए हैं, ऊपर से तू इतना परेशान करत ही, दोनों जनी मिल के। अरे जीजी, तू काहे जाती घर छोड़ के, हम नहीं जान पाई थे। अरे वही मकुनी से पूछो दखिनहा कि काहे जाई थे घर दुआरवा छोड़ के। अरे कौनो बात डांटो गासो तुरंते जाती, हमरे मर्द से शिकायत करत ही। अरे झिनकवा नाई बाटा ना, दहिजुर पूता ई छोड़ के गइन जौन हमरा छाती भौरी लगावे के अपने मेहरारू का, जौन कौनो सहूर नाई सिखाए बाटी, ना समझावे बुझावे, ना कबो डांटे गासे, आवे तो उनका हम चुरकी पकड़ के हीची था दहिजुर गाड़ू का। अब झिनकुआ के कहाँ से एम्हे लपेट लिया? तो काहे का से शिकायत करत ही, डर नहीं आँख बिगिनी? आय, केकर सास नाई बोलत ही, केकर सास नाई डांटत गासत ही? आय, बोलो, क्या है दुनिया में जौन नाई अरे तो कम से कम ते तो ठीक रहो, देख बोले डांटे कुछ नाहीं होत है, समझाए कुल होत है, जानिउ। ऐसा नाहीं एक्के दिन में, जो केहू कुछ नाहीं आई तो एक्के दिन में नाहीं सीख ली, धीरे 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 मनई सीखी समझी। और तहीं जब ऐसन करबे तो उहो नाहीं देख के ऐसन करी। हमार ते बात नाहीं समझाते। चल चुपाई मार के घरे, वहीं बोले बतुआए जौन बतुआए क होई। या बड़की जीजी, वैसे गलत नाहीं कहत हैं बड़े जने, जानत हू, कौनो चीज समझाए होत बाटे, ऐसे घर द्वार छोड़ के कौनो चीज नाहीं बन जात है। तू चली जाबू तो और तार घर बिलाई जाई, जानिउ, जौन तनी तनी कत्ती चीजिया कत्ती मारत हू ना, और घर स्वाहा होइ जाई। अपने घरे द्वारे रहो चुपाई मार के, कहूँ ना आओ जाओ। वैसे बड़की जीजी जाबू कहाँ? कहूँ जाब ललका, कहूँ जाब, बह बिलाई जाब, कहूँ रह लेब स्कूल स्कूली में, लेकिन ये घरे नाहीं आइब, हमने इनके साथे नाहीं रहब। का कहती हो जीजी, स्कूल में रह लिया? अरे हमारे मोरी मैया रे दादा रे दादा, एक दिना गए रहन कलुआ के छोड़े, वो स्कूल के पिछवा से लौटत रहन, खूब मोट का सांप रहा था वहाँ। या हमारे जीजी, दुनिया में रह लियो, लेकिन वहाँ ना रही हो जीजी। अरे बहनी, स्कूल में नाहीं सही, तो कहूँ सड़के उड़के गुजारा कर लेब, लेकिन ये घरे नाहीं लौटब। सड़के गुजारा कर लेबू? अरे जीजी, कौनो मोटर गाड़ी आई, चढ़ाई चला जाई, नहीं रात वात होई ना, तो सियार बानर काटे नोचे दौरी है, सड़क के किनारे रहबू तो। हम तो कहित बाटे चुपाई मार के अपने घरे रहो। तोहार पतोहिया और बिलाई जाई, और अपने मन के होइ जाई, मन बड़ा होइ जाई, केहू के नाहीं सुनी। जानियो, तोहरे रहे ना रहे ओका कौनो फर्क नाहीं पड़त है, और नाहीं रहबो तो दीदम डर नाहीं रह जाई। ऐसे बढ़िया अपने घरे रहो जीजी हो, तोहरे रहे कुल बना है, तोहरे ना रहे कुल बिगड़ी जाई जीजी, कुल बिगड़ी जाई। ये हाँ बहिनी, तो हम सोचबे नाहीं करेन। ये हमारे जीजी एक बात और, ऊपर से छिनकनू तो यहाँ रहते नाहीं, और तुहू चली जाबू, तो बचिहे बड़े जने और पतोहिया, तो ऐसा नाहीं धिया पतोहिया के अकेले छोड़ के जाए चाही। तुहू जीजी जैसा आयु, बेइज्जत खोर उस दुनिया में केहू नाहीं बाटे। ये ललका दखिना बहिनी तो हम सोचबे नाहीं करेन। मम्मी जी, मुझे माफ कर दीजिए, मुझसे गलती हो गई हो तो माफ कर दीजिए। आज से मैं तेरे को मेरे को नहीं करूंगी। मम्मी जी, चलिए घर, आज से मैं बहुत साफ सफाई से काम करूंगी, कभी शिकायत का मौका नहीं दूंगी मम्मी जी, पर हमको छोड़कर मत जाइए, मत जाइए मम्मी जी। झिनकनू भी नहीं रहते, मुझे अच्छा नहीं लगेगा अकेले। आप तो मत जाइए मम्मी जी, मत जाइए। ठीक बा मटकी, जब ते नाई मानत है तब ते जा। जा भाई, तोका नाई केहू कब्जा में कर पाई। जहाँ जाए क होए तहाँ, जहाँ बिलगाए तहाँ जाते। जा, चल आ दुलहिन घरे। या चिंटुआ का बापा, जब दुलहिनिया कहत बाटी त अपन चल चलित है, बेचारी के बातें नाई काटब। हाँ, जिंदगी में पहली बार हमसे कुछ मांगे बाटी त अब ओकर मना नाई करब। चला जब त अपन गलती का क्षमा मांगत ही त अपन चलो माफ करें दुलहिन, चलो, चलो घरे, वैसे भी ठाड़े ठाड़े हमार गोड़ पिरा लाग, चलो घरे। सच में मम्मी जी, आप चल रही हैं? चलिए, मैं आपका पैर सार देती हूँ, चलिए। हाँ दुलहिन, चलो। कब्बे से हम कही त चल मटकी, चल मटकी, तब नाई सुनात रहा। आ दुलहिनिया कही चलो, तब भले तैयार होइ गई। यही से लड़त बाजत ही, तही के बात मानत ही। चलो भाई, जैसे निपका तैसे निपकाओ दादा, का करे खाए।